का रोवात आता तू? रोवात हम ही? हाँ। पगलवाए के बात नहीं देरी से। अरे तो यार, कम सुना तो का करी हम? चला जा, चला जा कहत ही, नहीं करे को कइ ले मालिक। अच्छा ठीक है, हाँ तो ऐसे सहूलियत से कहा ना। बस अरे नहीं ते। मालिको बिगड़े, तू बिगड़े, तो का करी हम? अरे यार, जल्दी जल्दी करे रहा भाई, जौन मालिक है ना, इस तरह मालिक कबो जिंदगी में ना देखे रहे हैं। अच्छा। हाँ भाई, इतना खड़ूस मालिक भाई, पैसे रोके हैं, बतावा। सुना रही का देखे रहा, छुआ ना चाहिए। हाँ, हाँ। ए, जल्दी जल्दी हाथ बढ़ावा, यहाँ दिहाड़ी है तैयार करे का है। कौन दिहाड़ी मालिक? 2 दिन के तो ऐसनो रोके यहाँ। अरे 2 दिन के रोके ही यार, काम पूरा करो, पैसा मुंह पे मार दे यार। पूरा करता ही और कैसे करी? तो ये बतावा। हाँ। 2 दिन ही दरवाजे में लागे? 2 दिन कहाँ लाग? और सब जौन दरवाजा इतना करवाया ओकर? अरे तो वो सब करवाए है, संझे के हमार जुटा है कल शाम से। और दो जने यहाँ अबे तक तैयार नहीं कर पावा, फूल वूल के कौनो डिजाइन तैयार है नहीं भाई। डिजाइन का तैयार के, पेंटे क्या है ना? अरे पेंटे क्या है, हमार रंग न भराए? हाँ तो रंग भरा जाता है धीरे धीरे, ये सब आराम के काम आटे। अभी बतावा हो निमरू। हाँ मालिक। ई यार, ई बताओ, माछी काहे हमार चपक गए? हैं? साफ सफाई काम नहीं कर सकते? ई माछी चपक गए अपने ना, हम, मतलब लासादार है पेंटवा ई। दूसरा अरे पेंट। लासादार है, देखो तुरंत हटा देते यार, गेट गंदा कर दे यार। आज हटावा काम देखत ही ना। अच्छा, हम ही हटाई? मालिक हम ही तू है। अच्छा, हम, हाँ, ठीक, हम ही हटा लेते हैं। अब फटाफट काम करो, काम में कोताही नहीं, बता देते हैं। ठीक है मालिक। मालिक, ज्यादा हलूला ना हो तब आवा तू करवा ले। ये बताओ, पैसा के ढक देता है हम? पैसो काट ले ना आप ऐसन तिया। एक काम करो, तू काम बंद करो, निकलो यहाँ से, चलो। करत ही मालिक, बहुत आ गया। आज मालिक आधा दिन बीत गया भाई, पूरा कुल मिला के दिन में खटब हम। अरे दिन में खटबे तो यार, दरवाजे में खटबे, अबे दूसरे का दरवाजा है। मालिक महीन काम आटे, आराम से होत है। अरे इतना बारीक काम ना है ना कि मिनटों काम घंटों में करा, लंबा हाथ मारा। ठीक है मालिक। हमका काहे मारे? मालिक आपत कहे लंबा हाथ मारा। अरे यार, हम मारे कह रहे, हम अपना के नाहीं। चलो ठीक है मालिक, एक गलती पल जा, तैयार हो गया है, कंप्लीट एकदम। कंप्लीट ना, कहाँ इनका लिया, कहाँ यार? बगलिए कहे नहीं। जैसे मर्जी वैसे काम करो भाई, तुम लोगों को बोलना मना है। पैसो दे दे फिर। अरे कमवा तो पूरा करबो। अब भाई संझवा भर में पूरा कइ देबे। अच्छा, संझवा भर में? हाँ। हाँ, ठीक है, पैसो दे दे। आ, का हो? हैं? बरसवा हमा मार दा, गुसटवा मार दा के। कहाँ लागा है, बतावा ता? अरे यार, ई कावा लागा है, देखते नहीं। हाँ, तो एक आर कह दी, ई कलर है ना? अरे नहीं यार। हो ये बराबर कलर हो जोन उड़ा है। हम कहते ई कलर हो जोन है, ई का होए? हाँ, तो एक ही कलर हो तो आ देखा। रहा है तो भैया, हमें जींसवा जोन कराया है, ओका करे तू। करत तो वही चिल्लाता। चला ओकरा अच्छा। लियाऊ ना, बताए देते ही, ढंग से करे की तो। अरे यार, हम अकेले चला जाबे। अकेले चला जाबे, पाए आठे का काठ हो। बताओ, बताओ। और पेंटर? और भैया जय राम। जय राम। कहा तही? हाँ। तू सबे कहाँ से आया है? अपने घरे से। अरे यार, तो हमहू जानते घरे से आया भाई, मजाक जिन करे। मतलब तोरे गाँव नाम का है? निहुरक पुरवा। आदमी मिस्त्री, हमरो एक काम रहा यार। कौन काम आ? अरे दरवाजा पेंटे के रहा है। दरवाजा केवाड़ा यार, सोच सोच बोला करा। अरे होई ये दरवाजा केवाड़ा। हाँ तो दरवाजा का कहा थे? होई जे भैया, मालिक हम है, ये ना है। अच्छा तू यहाँ मेन ठेकेदार का? हाँ, जो एन से तेरे बतलाता है। कहा था ही पेंटर? हाँ। एक ठेका लीन है? ठेका पर से, ठेका मिले यारी? यार कमो ठेका लीन है का दी? हाँ, कमो तो हइये बा ठेका। हाँ, तो उहे चीज पूछत ही ना। हम जानी कहा था ठेका से लाया काहे का? ठेका अब कहाँ मिले यार ई? हमका लगा तू पीबो करते मिस्त्री बहुत। बहुत पियत है, पियक्कड़ है नंबर 1 के, बेवड़ा। हरदम ना पीत यार। देखा तो एक कहती है, एक कहती है, देखा। जौन पेंट मारे यहाँ देखा था कुल। पोत दे यहाँ। ऐसे तो बढ़िया। एका हम ना मारे, तू मारे हा। ई कलरो के ले बा? उल्टा दिमाग है, कौन कलर आप हा देखा ही? लेत हमारी नहीं, लेकिन काछिस के का? के? पोछा तो ही। अरे यार, डिब्बो कलरवा देखा के का आई लाग है। अरे हमारे कलरवा है, लेकिन पोछिस तो, पोछा तो ही। यार, हाँ यार, पगला हम पोछबा यार। ऐसे बढ़िया गोबरे से लीप दे होते हैं। अरे यार भैया, का दुआरा गोबर लीप दे ये कहन? दुआर ना यार, मिस्त्री का दे। हाँ। 2 मिनट लागे, हमरो कमो देख लेते हैं। दूर आए, निचकहरे आ कहते। अरे दूर ना है, ने बगलिए है। आधा घंटा रुका रहता, चलता ही। चला देख ले तो लौटि आवा पे करा। चला आवा, देख ले। देख लीन जाए। आवा। धै दे कहीं। आवा। कौनी चलबे, ओकी चलबे? ये कमवा मिस्त्री, देख ले। ये या? हाँ। ई भैया कमरा आटे यार, मच्छर खोखा आटे। हम तो जाने बहुत लंबा काम दे रहे हैं, मतलब बड़वार। का यार मिस्त्री, मच्छी से खोखा है? एकदम मुँह इतना दिखाता है यार। अरे, एमे भूसा उसा धइ दीन जात है यार। यार भाई, हम सोचे तो हाँ यार, कोनो बड़ा घर होए यार, बढ़िया वीआईपी दरवाजा होए, मारे ला दीवार सीवार खा, एका पेंट करोगे तू? हाँ, दीवार खाता ही, बस कहत रहे पेंट करे के। अरे, यहाँ पे मन कहे देखा, इहो मार दे है। अरे यार भैया, हम जान रहे 4, 6, 10 कमरा होए तोहरे पास, हम सब तो खुश होइए। तू जने लंबा काम है का? और का? भैया। ना है यार मिस्त्री, पहले छोट काम आई है करा। छोट मोट भैया काम ना करी। का यार मिस्त्री, कही दे यार, दरवाजो बेकार होता है। यार भैया, हमसे लंबा काम है रही थे, करी थे। यार तू ना के हामी भर ला, समझे कि नाहीं? अरे तो का यार हाल है कि भैया करबे करब? भैया होए ना पाए। देख ले, इहो सब करवा ले, बोल के सब सोचे ना रहे करवा, लेकिन अब तू सब तो के बात है, कही दे इहो सब। तो कितना देवे? उलग चीज है, पहले सुना। हाँ, सुनावा। उनका काम भाई पूरा कर, तब इनका काम हारा। हाँ, हम कहते हैं बहने करा यार, उनका पहले पूरा करबे की। कितना मिले दिहाड़िया? कितना लेत है तू सब? दिहाड़ी तय कर ले है। हाँ, बोलो। कितना लेत है वो पूछत ही। 400। 400 में वो मतलब दोनों जने? नहीं, एक जने। हाँ। कई दिन में कई देबे इतना? इतना 4-5 दिन लागे। 4-5 दिन? हाँ, और का? एक दिन दरवाजा में लागे, फिर दिवाली में लागे 2-3 दिन। यार, ज्यादा बतावत है। अरे यार भैया, डेढ़ दोपहर तो लाग जाए ही चौखटवे भरे में। एक कोर, दुई कोर, तीन कोर, तीन तरीका नौ कोर है। और ठेका जैसे देब तो कितना लेबे? ठेका दुइये दिन में हो जाई। हाँ, लेकिन का बात है, फिर भैया रुपया तनी ज्यादा बढ़ जाई। ठेका जैसे अब दिहाड़ी देता है यार, तो ज्यादा होता है। तू भाई कहता 5 दिन लग जाए, 4 पंचे 20, नहीं, 800, 8 पंचे 40, 4000 होता है। हाँ। ठेका में कितना लेबे? 5000। ठेका में 5000 लेबे यार? दुइये दिन में कह देब ना। ना भाई, तू सब भाई मुड़ता रहे दे कमवा करे के। काहे का? और का यार, कम कर, 2000 देबे का, ठीक है। ना भाई, इतना कबो ना ले, समझे? उतना बड़ा घर है उनका, क्या जानते हैं? 1.5 लाख ले यही। एमो सुना। हाँ। कमवा फंसावे दे तो बताई इनका। हाँ, फंसावा। फंस गया काम। तो करबे? हाँ, करब। चला, उनके कंप्लीट करा, फिर कह दे है। ठीक है। चला, ठीक है। कहो। हाँ मालिक। ई बतावा, तुसे दिहाड़ी करता है काम चोरी? अरे यार मालिक, बिहारी ना भाई, जौनपुरिया है हम। हम बिहारी के नहीं बात करते, दिहाड़ी की बात करते हैं। अच्छा मालिक, सुनो थोड़ा कम हमारे। कहाँ कहाँ से आदमी उठा लावत है? वो मालिक, वो नहीं, मालकिन नहीं है, कहीं जा करे के, ओका छोड़ दे, कहीं छोड़ दे ओका। अच्छा, मतलब गेट ना पहले हो, हैं? हाँ, कहीं इन्हें भैंस बांधे क्या सरिया, मतलब जल्दी करा। अरे तो भैंस बांधे क्या, तो भैंस यार पेंट कर लेत अपने हिसाब से, कौनो जरूर नहीं है का? भैंस पेंट करे? तो? अरे मालिक, भैंस नीचे पेंट करे कि ऊपर दीवाल? अरे दीवाल कौनो जरूरी नहीं है। हाँ। हाँ, गेट जरूरी है। चार ठे रिश्तेदार हैं, पहले गेट देखिए, ये सरिये देखे ना आई हैं। मालिक, तोहरे हरबाने से काम ना होई भाई। नहीं, अब तोहरे से भरोसे छोड़ दी, जौन मर्जी तौन खो बिगाड़ा है। तीन तरीका नौ ठी कोर, यहाँ का करी हम? अरे नौ ठी कोर कहाँ है यार, चारे तो कोर दिखा दिया है। समझाई मालिक? हाँ। बिगड़े जिन बोले। हाँ, हाँ। एक कोर। हाँ। दुई कोर। हाँ। तिक्के तीन कोर। हाँ। चक्के चार कोर। हाँ। पच्चे पाँच। हाँ। सक्के, छक्के छह। हाँ, तो नौ ठी कहाँ गिनावत रहा? ये दोनों कहाँ गए? अरे यार, कहाँ से यार लिया के आयो यार, पगलवा देंगे हमका। मालिक, हम खुदे पगलाई गया ही ऐसी। अरे देंगा भगाओ यार, हमका नहीं जरूरत है इस तरह पेंटर का। मन कहता है ना, ये लेके पोत दी, एक हार की छुट्टी मिल जाए इनसे। अरे तो ओकी निकरे पाऊ तब। अउबे तब। तब तो पोतबे। अरे यार, शांत रहो भाई यार, काम करो फटाफट, बस मूड ना खराब करो, ठीक है? प्रोग्राम यहाँ नजदीक चला आवता है, तुसे मारे। मारे करके कहते शांत रहो करे, बता देता ही। का शांत रही? बता, बता। अरे यार, चुप ही रहा यार, हम कहती पेंट करा, दिहाड़ी ना बनावा, समझे कि नहीं? हाँ, तो नहीं बिगड़ा। हम ना कर ले बिगड़ा था। इनका दिहाड़ी काट ला बस मालिक, बता देते ही। कट जाई, कट जाई दिहाड़ी। केथा से कटबे? अरे कलम से काटब और केथा से काटब? हाँ, तो कलम से काट लेबे और दूसरा अगर तू सोचा कुल्हड़ी से काटेगी ना, हाँ। कबो न कटत। तोहार कटइयो काट देब हम कुल्हड़ी से। ए, शांत रह, अब भगाऊ देबे का जान ले। ढंग से करा की तो। हाँ, तो बिहान से अउबो न करब। जी ना आवा यार, हम तो माना उत्ते यही। हम खा कमा लेबे। हाँ, हम फंस गया है तोका लिया जाए के। कहाँ फंसा है? फंसा है। फंसा, दरवाजा खुला है, बताओ कहाँ फंसा है? अब की कहते मूड ना खराब ना, बरसवा डाल देब वहीं मूड में। हम ले बरसवा, तू हम जाती घरे, यहीं लगते हैं। हाँ, लावा दे, जा भाग। ले। दिहाड़ी साड़ी कुछ नहीं, भाग नहीं। हमार पैसा दिहाड़ी और जौन कपड़ा रखा होगा घर पहुँचा जाया। कुछ ना पहुँचा, हियाँ से निकल ले बस चुप मारे अब। का रोबात आता तू? रोबात हम ही? हाँ। पगलवाए के बात नहीं देरी से। अरे तो यार कम सुना तो का करी हम? चला जा, चला जा कहत ही, नहीं करे को कई ले मालिक। अच्छा ठीक है, हाँ तो ऐसे सहूलियत से कहा ना। बाहर जा रे नहीं ते। मालिको बिगड़े, तू बिगड़े।